मना त नाई कहत एके रखे के, लेकिन रखइन पड़े, तबे त बुढ़िया के घरे से निकार मार के लतवा से। कंजइये देखत त नाई ने, देखत नाई ने। मना कहत बूढ़ी कबाई नहीं चाप के मार दी, लेकिन जायदादो जमीन कैसे हमरे नाम होए, यही सोचत ही हम कब्बई के। मना इतना भुनिया कैसे खाब हम? का हो? हियाँ का करता हू तू? उ सोचत रहे थोड़ा अम्मा गोड़वा हाथवा दबाई दी ना, चाय पियाई दी। न अम्मा? हाँ? थोड़ा सा तार गोड़वा हाथवा दबाई देई। अरे, आज सूरज कौने ओरी कहीं उगा हन पतोहिया? पश्चिम। अच्छा, उल्टा, तबे त मुड़वई दबावत हू। त का भा, दबाई देता ही। का? चाय वाय पीबू, नमकीन नमकीन? हाँ, जा लियावा। ले आई? लियावा। हाँ, ले आवत ही। कहो अम्मा। का? का करत रहे नहीं तहका? सोवत रहे, अब का जानी का करत रही, मुड़ तो दबावत रही हमार। जाए देखा का करत ही, चाय लेके आओ, पी, पानी पिया। ले आओ चाय पानी। पानी ले गए रहे, चाय ले। चाय। अच्छा। कहो अम्मा, चाय देता हन तोहई? हाँ। आज कौने खुशी में तोहई चाय देता हन? वैसे तो रोज करकरात रही। आज हमार शादी सालगिरह है। तबई त तू लाल लाल पहिन के तैयार है भई हऊ। आज इतना इतना केक बाँटब सबके। हाँ। उही के काम के जन मुड़िए डालला अपन। भतारे से मंगाई ले हऊ केक का? फ्रिजिया में त रखे ही, देखाई? नाही, रहत देखावे के। हाँ, का बता, खाई न बूता मार। अरे अम्मा कहतन तू खाई न बूता। काऊ बने खाना हो ना? आज पनीर पूरी बनाऊँ, आज शादी हाँ, तब जा बनाई ना बा। हाँ, जा बनावा। बनावे का, अकेले ना बनाए पाओ। चूल्हवा पे? हरी मोरी मार, हम चूल्हा पे ना बनाए पाओ, मार अँखी फूट जाए। जौन कलिए चूल्हवा बारत रहू? हाँ, जा, जा। लाइटरवा कहीं? जौन लाइटर चूल्हा नहीं, बारत रहू। ऊपर हम ना बनाए पाओ। काहे ना बनाई पाबू? खाली का पता खाई फिर जान। छीक छाक तो डेगची फेगची ले पलट जाई हम ना हो बहिने, जा बनवा। जा बनवा। हम ना बनाए पाऊ। ना बनाई पाऊ। तब का करबू? पता खाली कैसे फूक ही जात हमन। खाली खाई जाना थी ने। एक काम करत जना, जा मिल बांट के काम कइ ले जा, तब नेवता दुइ चार जने के रान पड़ोसी दे देत ही। क्यों बुलावे नाई ने? मत के कोई खत्म हो जा, आधा किलो बढ़बे की वैसे। अरे मोरे अरे के कवा जिन दी हुआ अपन। बोलाई सब। टाली पीटे यही उन सबे। अरे यही हैप्पी एनिवर्सरी टू you कह चला जाई। अम्मा हो कि पूड़ी सब्जी बनवाना, पनीर बनवाना है वो। कि वो सबके बोलावे नहीं सोचत ही, सोचत ही ना के कोई चुक जाए। हाँ, के कोई डरात ही ने। इतना इतना तो हमें कहबै। खाबै, हमरी जान फ्रिज में धरब, चौक चौक उंगली निकाल ले हबू क्रीम। ए अम्मा, हमें लागल ललचहिन बाई। ललचही थबे की, अपने पियरी पहिन ले, लाल लाल चुनरी, अपने भतरू के रेडी करे है। हाँ। ओके वो सूट सलवार पहिनाए दे यही उजर का। अरे, अच्छा, बढ़िया करे। सूट सलवार पहिनाए। जा, जा, का तू कुर्ता पैजामा पहिनावा, तू का हम सूट सलवार पहिनाए यही। हाँ, ढेर जिन बोला, समझू कि नाई? अम्मा ही हमसे हमेशा झगड़ा करत रहथिन। चुप रे। दुनो मिली हमरे सब नवे लड़त है, हमार दिमाग जिन खराब करत है। हाँ बूढ़ा, तू ही साट लेबे करबू। पीबू कि नाई, हम पी ली। अच्छा, ई बताओ, एनिवर्सरी, हमार जुठवा झटक देता है, गटा गट है वो। तो का करी? अम्मा, तहार पतोही तहार जूठ पी गया। हाँ, तो अच्छी बात बा ना, प्यार बढ़े। अरे, एनिवर्सरी एकर रात तय क्या सजी है नचनिया? तो हम आऊ क्या, यही चार जने देखी का, ऐसी मुसहरी ऐस रही क्या? हाँ, तबे चार जने पटाई ही न तो के। देख तोहई पटाई ही, जा तुम, तोहई, तुहिन तो अच्छी लागत हो, तुहिन पटाई ही। इंद्र के रानी है जाओ। इंद्र के रानी, मुँह धोई ले। साबुन से मुँह धोई क्या बा? तब एकदम हटे, इतना अच्छा मेकअप करे ब्यूटी पार्लर, 10,000 के। तब आई चली जे 2 मिनट, हाँ, नलब जा, साबुने से कपड़ा वाले साबुने से मुँह धोई ले, ओकरे बाद तहार बना रही चेहरा आ जाई सामने सबके। नाही, सब सोची बना रहा है। अम्मा हो, हम जात ही, इन्हें समझाई दू। हाँ, आटा में जे 2 किलो सान ना, संझा के चलते नेवता देब दू तीन घर। तू तब खियाओ पनीर ही न मंगा, चलते वो पूरी सब्जी बना के रख देब जा। केथा के सब्जी के बनउबू? हाँ? बैंगन के। बैगन? और भिंडी कलौंजी एकदम लिबिर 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 करई। उ जानते ना हम नाई खाइत। तो हम का करी, पनीर बनाई का? द पैसवा 1000 रुपये, भंडारा कइ दी। भंडारा? गौवा में, हाँ। तो हमरे बेटउआ से ले लेना। हाँ बेटा, वो कमाई देते हो का मेरे भतारे के? बढ़िया बेटा ना बे, खुद ही उ 10,000 दे पार्लर में गए मेकअप करवावे। 10,000 के मेकअप होइ गया, लेकिन 1000 के पनीर की सब्जी ना आई पावत ना। अच्छा, इतना गहना बिटिया के उठाई दे दू, वही 1000 पनीर ना लिए पाओ तू पतोह के एनिवर्सरी में। ओहो, जब देखा तब यही ताना मारत है कि बिटिया के दैया, बिटिया के दैया है। कजनी का बिटिया के दैया है? अबे ओही दिन दीदी कौन हमें दे रहे, न्याय बदले बताओ तू। कई दाई कहबू? कई दाई कहबू? हमार दे तो तार टंगी दुन्नू काट नाई। आज एनिवर्सरी है ने। तो का करी, टाली पिटी का एनिवर्सरी का अपने? हाँ, तो ऐसे जिन बोला, कम से कम आजो चुप रहा। का टेप चिपका ली मोहना में? जा अपने भतारे से कह, हमें साड़ी देवावे, रतिये का पहिने, सब कहे कि इनकर मेहरारू। अरे बे, 3000, 3500 लहंगा लेके आए हम। लहंगा? हाँ। करे तो लहंगा पहिनबे, और हम का पहिनबे संझा की? बेटी, उस मंगा ले, तू हता ना दे थू रोज। ए अम्मा हो। का हम हो? तोहे साड़ी देई, पहिनबू? हाँ। बताई, एक एक केवटा नहीं देहे रही हुई के। अच्छा, जो सड़के भीख मांगत हिन, रसम का दीदी, दे दे, दे दे, दे दे, रिरकत रही कथे ये साड़ी। देखा अम्मा कैसे बोलत हईन। ऐसे बोल जात है? ये एंकर ओथा। बजरी हमरे संगे गा रही ना, 10,000 मेकअप, 100 रुपये करवाए का, हाउ जड़वन की नहीं। अच्छा। तू कहाँ नहीं जड़ो इसका? तोहसे तो निके लागत हऊ। हमसे तो ना निक लागत। हाँ, है। अपन एकदम वो देख ले शीशा में। जा मोना धोई ले। फोर के बानर करे हऊ। फिर तस नाप ले, इनसे इतनी बड़ी होबा, ये तो इतनी बड़ी खाइन गुड़िया की नहीं। खड़ी होवत जा। अम्मा खड़ी हो। खड़ी होवा। लाई का फीता? रुका, लाई अथी तोके फीता। ले, फीता लेके आवत हईन। बैठे। साड़ी देई, पहिनबू कि नाई? नाही, हम साड़ी ना पहिने। उठा, उठा, आज हम फीता से नापब। नाप। पैर से दबाओ, आज तू पैर से दबाओ पहले। हाँ, नाप। चापा। चापा हो, ढंग ना दे हन भगवान इनके। 4 फीट के तना है वो। छिने। हाँ, तू नापा। हम तो तोसी देख ले, तनी बड़ी यही है, तनी या। हाँ, और उठिए। देख अम्मा, तू हमें नापे, 4 फुट का हईन। हाँ। कहाँ कवन फुट होत है देखी? जमीनिये कैसे ले रहुआ तना ले? हाँ। हाँ, देख ले। दुल्हवा कैसे नापे रे अपने बिटिया के लंबा के? कौन नाप के थोड़ा बिटिया के बियाह करे हई। ए नहीं, नाप के करे रहू ने। भाई। नहीं, हम आज नापब, हमें नापा। खड़ी हो। हमें नापा, देख लें, इनसे बड़ी नहीं, देख ला। हाँ, इनसे बड़ी है तई। हाँ, तब आजू बाद हमसे जिन बोला कर रही हैं, छोट खाऊ। ले, आधा माई नहीं हो जाता। अरे है। तो पदा में तो तई छोट है ना। पदम तोसी बड़ी है हम। हाँ। अच्छा, मामा आई हऊ ना? मैं लागत है तोहे पैदा के रहीन। मीजे पिया है कि पैदा ही ना करे हैं? ना, मीज पिया के तोहे बड़ी कर मैं खुदे लड़के ना तो के कहूँ मीज पियाऊ। तब का कहत है? जब हतरस कहा लड़किया हो आवा। हमसे पहले ना इन्हें काहे बाझिन ठाठिन हैं। हाँ, तो हमरे अपने भतार पूछ कहती ना काहे हमरे लड़किया नहीं होता है। ले, जात हन भतारे से पूछे। तहू जो पूछ ले, नाटे सपने। हम कहाँ जाई पूछे? तात भतार आज कतौ गबा। हाँ। गबा जीजा किया, रोटी तोरे, तोरे भतारे के रोटी तोरे धरे धरे के बड़ा आदत बा। हाँ, तो का करी? जहीन कैसे उनकर पेटवा भरे है तनल जौन खाथेन। खात तू तो पैदा के रहू। चला जाए दे, उ गई भतारे से पूछे, जा तू बैठे, हम चले सोवे, जा। हाँ, जा तही जा। अरे यार, ई छिनरिया खुलते ही नाहीं बा। ए, ए, भतार, तार मेरे ताना मारथिन, तोरा लड़के नाहीं होतई। अरे त का खिलौना है होवाली लड़किया? भाई हमार बड़का भाई हन, होवते नाहीं हन, पहले हमारी लाइन लगाई दी। लगा देते चार पाँच ठे। अरे भाई, हम ना भाई, हमें टाइम बा भाई। हमसे नाहीं बनते, तू ही ना का की होवाई ले। लड़किया थोड़े होवत हन। तोर पापा तोका पैदा करे हन का? हाँ। जैसे तोर दतवा, वैसे तोर जवानियो निकलत। अगर तुम्हें 4 महीने अपने नैहर में छोड़ देना, हम चट चट लइके लइके आई। सबर करा, होए। सबर करा। कहिया होए? जब 100 साल बुढ़िया हो जाब तब? जा अपन काम करा। जा अपन काम ना, हमरे संगे चला लड़के। अरे, अरे। ए ओ कौड़िया खोला। का तुझमें लड़के हो, मैं भटका देता हूँ। अरे जना बहिने ही हो जाता है लड़के, ओदा खेलाई। अब इन्हें मेहनत कर तब इन्हें होए पाँच छठे। चला खाना बनवा। हम ना बनाब खाना, हमें भतारे संगे सोवई दबे। ले, भतारे के लगे नहीं सोवई द। जा उहीं ओलिया, तब हम खाना ना बनाऊ। अम्मा हो, आज उनकर एनिवर्सरी है ना, कवाड़ी बंद कर सोवत अहिन। करे उ सोवत आटई, खाना पीना ना बने का? हम दो तीन जगह नेवतो दइया संझा। कवाड़ी खटखटाए गे रे, कसन का खटखटावत हो, मैं सोवई दे। दिन दोपहरिया का करे सोवता? वही बोलाई पूछे। अरे आज एनिवर्सरी है, हम गए दो तीन जगह नेवतो दइया, खाई आऊ, खाई आऊ, और तू से भाई सब्जी पानी ना चीरे के। कहे चला खाना बनल, काथे हम ना बनाऊ। ए हो, ए अम्मा, लड़किया न हो तब प्रॉब्लम, होआवे लगे तब प्रॉब्लम, सब जिन कहू लल्ला चाहे। ले, लल्ला चाहे। का रे, दिन हम तै लड़किया होआवत है। हाँ, हम गए रहे आज हो जाते संझा भरे में। इतना तेज होत है? अम्मा, हम गए रहे पाँच छठ हो जाए डॉक्टर देखे। हम लड़किया होआवत है, जिन खोले। लाज नाई लागत तोहई सभी के? लड़किया लागा हुआ भाई। संझा नाई भो, भतार ले घुस जाई घरे। लड़किया ऐसे जना खा पिए भाई होई जाए, 9 महीने लागे। कहत ही संझा पाँच ठे दे देब, तब तक संझा को उन्हन का हैप्पी बर्थडे होए। हैप्पी बर्थडे नहीं, घंटा होए उन्हन के। अगर उन्हन आ जाई तो कहीं, "हे अम्मा, चलो टाफी देवाई आवा, कुरकुरे देवाई आवा।" तब बूढ़ा पता लागे, बहुत लल्ला थेलई। बोलही तो का बा, केहू बोलवारो तो चाहे, सब्जी उब्जी न कटे। यदि मोहना झोटा उठे चाहिए तब हमरे एनिवर्सरी पे कुछ ना करवावत जातिन। और ओकर देखा, हमरे देखी देखा मनावे लाग। अच्छा। मनावे पहले कुछ ना बनत रहा, त अपन भतारे के राज में बनावत है, ये नहु मनावे लागिन। हमार देखी देखा। मनावे लागे जा अपन बार के बनवा खाना। हमसे ना बने चूल्ही चूल्हा पे। काहे के, खाली खाए बदे तेज हऊ का? हाँ, देखा झुमकवा गिरे ने। देखो ना, थुथुर दे, वहाँ ज्यादा बोलल जाबू तो गुस्सा लागत है। थुथुर दे। लड़के होवे में प्रॉब्लम का थुथुर बे, ना होता प्रॉब्लम। हाँ। जा, जाऊ सब्जी चीर लू, नहीं तो वहाँ बताऊ। प्रॉब्लम। हम कुछ ना कर जाते, जाते लड़कियाँ हुआ भाई। ला बूढ़ा, जा लड़किया खेलाऊ ऐसे ऐसे खूब, समझू? तहिन बनैले। हम आऊ ना बनाऊ, ऊपर फरक जाए तो हर जा। बनैले जा। आग बनाई दे, पड़ोसन बुलाए हो ना, जा खियाऊ ही अपन। ले आओ, अच्छा, वहीं चीर दे, ले आओ रे, आओ। देखी, केहू देखत त नाहीं, बुढ़ऊ नाहीं देखत है। देखी, फ्रिजिया में का बा? अरे, केक धरे खूब बढ़िया के, मन कहत खाई ले। तहार बाप दे रहा का फ्रिजिया में देखा था खोल के? का भवा देख ले त? का भो देख ले? जना तार के को खाई ले जाब का? नजरियाई के दे तू खातू ने। नजरियाई दे? का करे हमरे वॉशिंग मशीन में कपड़वा धोवा तू, जिन धोवा करा। तार भतार लिया रहा का जौन ना धोई? का तार भतार फ्रिज लिया रहा का? 14,000 मा भतार लिया दे रहा। तो का करी दे रहा? हमार भतार तो देहन रहा 14,000 के। का करी दे रहा? का करी दे रहा? टाली फिर तू ना दे रहा। का करी, तोरी तरह ऐसे ऐसे थोड़ी न पीटब। नहीं। फ्रिज तू लेन रहा। आजू हमार फ्रिज तो टंगी काट ही ना, समझू? हमार वॉशिंग मशीन छूत हम तार गोल काट नहीं आऊ। बुढ़िया के लगे तै चल आज, चल। आवा। हाँ, चला। ए बुढ़िया, यहाँ आव। हाँ, बोला, बूढ़ा का करथिन? का करथिन? बूढ़ा के मारब, समझू कि नहीं? हाँ, बूढ़ा मारब। देखी थी। कही बूढ़ा? हमार फ्रिज का करे बे परथिन? अम्मा हो रच्ची हम देखे चली गए का बाय में, कहथिन हमार फ्रिज जिन छुए। हाँ, तो का करी, हमार फ्रिज ही छुआ थिन, केक रखे बाद चाट ओट ले नजर जाए देई तब। रे बाप रे, इनकर केक इतना बोल जात है। तोहर केक जना कबहू केक ना आँखी देहे बा। हाँ, जना खाए ई बोल, तू ओकरे तरह से बोल, तू गुस्सा ला जियरा ही मार जर जात है। हाँ, जियरा माचिस लगाई ले। एहर आवा। का करे ते एकर केक छुए लागे रे, केक खाबिन मरी जात रहे। मरी ना जात रहे, देखत रहे का हुआ। हे, केकवा चाट लीन। अम्मा चाटे ना रे, समझू कि नाय? झूठे ने एक नंबर के। तू अपने आँखी सोझे देखे हैं। हाँ। चाटत रही। झूठ जिन बोला। हाँ, चल एनिवर्सरी है ना, आज अपने भतारे कसम खो। हाँ, खा। तोहार कसम अम्मा, चाटत रही ने। कैसन भाई दे हमार कसम खाते रे? अम्मा के मरवाई नहीं, भूल जाऊँ, सब तना तना भुनिए खाई था हम। अम्मा, हमार वॉशिंग मशीन में जो कपड़ो धोथिन, हम कह दी मार जिन छुए तब। हाँ, तब? उ तो हमार भतार लिया रे वॉशिंग मशीन निकाल। वॉशिंग मशीन तोहार भतार ना लिया रे। नहीं, नैहर से लिया रे, समझू कि नाय? नैहर से ना, बूढ़ा हमर भतार पैसे चोराई के लिया रे। बोल, तू ने का करे ले जाता हूँ? घंटा, वो अपने ही से लिया रही। हाँ। घंटा का? कुल एकर भतार दिहे तो हम का लिया यही? बुढ़िया मन का चाप दी। ए नहीं चापा, हमें क्या करे चापबू? ए, के ना? हट, हट। बूढ़ा है, बहुत मारत है ना, बा मैंने गिराई मार दे। हमरे कानों के बेला लड़की फाट गया तो इतना जोर चाप देन। हाँ, चाप दिन। देखा तार कानों में गिर इतना आई है। हमार साड़ी बेकार कर दू तू त। हाँ, नहीं रे, भतारे कैसे देखा और अच्छी लागत तो अपन पल्ला होई गए, बेकार नहीं लागता। हाँ, जैसे अपना ही जड़वन की नहीं सज गए, मटका डाले पीते ए, भी तो लचनिए सजी यहीं देखा। अब बुढ़िए बताओ। हाँ, बोल तू काहे ना तू कुछ हो गए? बुढ़िए कपड़ो चढ़ गया बुका। बोल देता ही ना, हरे का केक खाई ले झूठ है तई। हम तो इनकर केक खाए ना, तोसी का मतलब हम केक इनकर छुई ना, आँखी ना देखी इनकर केक। तोहर केक जना एक नहीं नोखरे का आँखी देखेबू। जना इनकर का हुआ? कुछ नहीं। अरे चढ़ जाबू का? जात ही आलू चीरई, सब्जी चीरई। हाँ। जा, हाँ। सीधा निकल ले। जा हमारी तही। कुछ दी मन कहता। मन कहता ढोलवई दाब दे। तू इनकरे ओर से साइड ले तू ना, बेनन कोरी खाना बनाओ खावा करा, हम ना बनाओ खियाओ, जमजुग नाय। पतोहिया, नाही नाराज नाही होए के रची रची बात पे। यहाँ आओ। का हवे? का हवे रची बूढ़ा? रची बात पे इतना ना गुस्सा करे के। कहत है ने, उनका जाए दे, आज एनिवर्सरी है ने, उनका तो लंबा धोखा देवा जाए। उन्हें कुछ गिफ्ट ही ना दे। हम उन्हें कुछ देबे न करब। उन्हें तो कुछ का? गिफ्ट वही ना देबे। ना सड़िये देब ना कुछ, समझुक नहीं। हाँ। हम कुछ जाई नहीं। हमें काउ न देबू, तू चापे भी दुआबू बस। हाँ? हाँ। हाँ, तो का करबू, मार देबू का? काउ देबू तू हमें, पहले बतावा। ए अम्मा, काउ देबू? उहे गाय पगहा दे दुहू। और उहे गाय दे दुहू। अच्छा। हाँ। तो काहे मुस्कियात है? ओइसे के? या ता हमके एक ही हमार कटाई में चाहे बड़का लाकिट। बिटिया देबू आ ता टंगिए तोड़ दे, मना कहत है। ओका तिजोरी में धरे हई। ए तिजोरी चाबी हम लेबे आपन लाकिट। ए अम्मा, करे तिजोरी एक चाबी का करे? कले मांगिन हमें नहीं दे दे है। करे तई ले है तिजोरी के चाबी? त और का? और का? ले, ए ले हैं। तो केथा भी दे तू दे दू, तोहे जिम्मेदार समझ के दे रहे ना? हाँ, तो जिम्मेदार समझ के दे रहे हो, ए, लाई लीन, तो हम का करी? कैसे लाई लीन? हम कहे, अम्मा हमें दे, कछ नहीं, अम्मा तो हमें दे हैं, छीन लीन हमरे हाथ से। नहीं, अम्मा झूठ बोल, अपने का से ला, ला चाबी। हाँ। मालकिन बन जा, मालकिन बनी गए। अब हमें गिरा के मार दी ना, बोला। तो तू दे देबू? मतलब तोहे बड़ बड़वार समझ के जिम्मेदारी तोरे हाथे थिमाए दे, हाँ, तो तू लप्पस चाबी दे दू। हमें ना थोड़ी दे। उहू कुल गहना गुरिया धरे रहे, तोहरा उहू का। हम का करी धरे रहू, आग लगा के हम अपने पास रख ले, तहार ऊपर पर इतने जाए। नहीं, अपने बिटिया गहना गुरिया कुल देहे रही, हाँ। उन धरे रहे। बिटिया के धरे रहू तो हम का करी, चाबी हमें दे रहू तो हम धरे रहे तो लाई लीन, हम का करी, हमार कौन गलती, अपन जाऊँ समझू। ए अम्मा हो। हाँ बिट्टी का? चाबिये दे तू, उनकर एनिवर्सरी हम हार पहिनब आपन। हार पहिनबू? और का? केथा बिदे? ओइसे के, अच्छी लागब, समझू कि नाई? अच्छी लगी है, ऐसे ना निक लागत हू? ऐसे न अच्छी लागत ही? हाँ, सही कहत है, वैसे गाँव देश आए। और का ना, और सबके बुलाए हो, सब देखे आए ना का? सब कहे इनकर पतोहिए पहिने नाई ने। हाँ, दा हमें चाबी, हम जाते पहिने। तो मांग लेना ओसी। बोलावा, वही बोला ए छोटकी। का है, बोल तू जल्दी। काहे कतौ जात हो, गाड़ी छूटत का? हाँ, जाता नहीं जाती भाई। फिर मेकअप करवावे, कुल पसीने नाते झाड़ नाते कुल छुड़ी मार। त के कहे से इतना लड़ाई भी ने? हाँ, तो का करी? 10-10 हजार कैसे मेकअप होए? पनीर नाई आई? अबे तू सुन, तिजोरी के चाबी दे, ये अपन गहना गुरिया का करू तू तिजोरी के भैया? हम अपन गहना नहीं करब, समझू नहीं, अम्मा हमें इतना तरसारू, हम तो तरसाई। दई दे रे, इतना हन्नट दे भाई, लेकिन पूरा खाना पनीर उनीर कुल बनाई अपने पैसा के। हम खाना तो ना बनाऊ और ना हम अपन पैसा लगाऊ, तोहार वंशी हो, तू अपन मंगावा, समझू कि नाई? और छी, देखा मैं कर बोला हूँ सौनन पागल पतुआ घुचरी घुचरी। का बोल जात है? एनिवर्सरी। हाँ, त सिखाओ न, तहूँ बोल रे। हमको जानी, तेल ले जाई, हम कथी हाँ, चाबी दे। एनिवर्सरी? दा, चाबी दे। हम अपन हार नहीं कह रहे, वो तोहरा दे नहीं कह रहे। तुरंत दू हमार चाबी। हाँ, चाबी नहीं तो यहाँ दे दे, जा हमार चाबी जल्दी से। हम तोहार हार अपन नाहर निकाल लेते हो, तोरे बिटियों के। चाबिये ले आओ। 5 मिनट के अंदर चाहे हमार तिजोरी के चाबी। हाँ, ले। ले। अरे, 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 कितना प्यारा तिजोरी का चाबी, कितना सोना होगा, मैं भी देख लूँ जाके। दई दो नहीं बताओ वो वहाँ। हाँ, ले। सोना, दा। गहना गुरिया निकाल पहिन ले, फिर अच्छे अम्मा, संभाल के ताला मार दे। हम अपन निकाल लेते, तोहरा निकाल लेते, इनका चाबी दे दे। हाँ, जा। असली मजा तो अब आए। का? कुछ नहीं, अम्मा सोचे हमार माँ कितनी प्यारी है। अम्मा, हे अम्मा, हमार हरवा नाहीं मिलत, जौन चढ़ावा रहा। कैसन हरवा नाहीं मिलता? हमें लगा चोरी होइ गवा। पागल हउ का, केथा भीतर चोरी होइ जाए? हम गए रहे खोल के देखा, जो सोचे पहिन ले, नाहीं वो में। का रे पतोहिया? पूरा गहना तू चोरा हो, वो मामा नाम जी लगा हुए मन। अरे, चाबी तो तोका दे रहे हैं। चाबी तू ले रहा। अबे तक हम वही अलमारी में टांगे रहे अपन चाबी की बाहरवा। ए अम्मा, हमार हार लिया के देबू तू, नाहीं त हम ना तो अम्मा! घूस लेब। अच्छा, ई बताओ, जब तोका जिम्मेदारी दे दे रहे चाबी भी, तो का करे, ये का दे दे हते चाबी? ए, कहीं ना, हमें अम्मा कहीं चाबी दे के हमसे ले ली। इनके पटक त नाई ले रहे, जौन काथिन लाई ले रही। हाँ, तो तू ले रहो तो तोहई चुराए हो, बोलिए। हमार अब तक तलाशी लेते ने, का पता बिटिया के उठाई दे दे बेच बाच के। हमार हार चाहे, हम चाहे। का करे रे चुराई? ये तो नाई है। देख ला, हमार अम्मा ऐसे नाई है, समझू कि नाई? तू गावत चोराई के लिया आई होबू, आज बूढ़ी तलाशी लेब हम। पता न कहाँ एक तो हरवा रखे चोराई। अरे मोरी मैया रे, अम्मा एक नंबर चोट्टीन। कहो अम्मा, हम नाई जानत रहे तू इतनी चोट्टीन होबू। कहो अम्मा, हम तो तोहे नाई जानत रहे तू चोट्टीन होबू। आज तक हमसे इनके सीधी सादी समझ के आए। अरे अम्मा, ई कहाँ से आई है? तोरे मुड़वा के लगा जहाँ सोई रहू। और के? चोराए होई, सोचत होई केहू ना देखत, रख ली, भुलाई होई। नाही, हम का करे चोराई गहना गुरिया रे? इतना गहना गुरिया हम धरे है, खुदे ताला मार, तोन्हन चाबी दे रही थे। सोचू तू अपने बिटिया को उठा के दे दे कुल। नाही पतोहिया, हमरे ऊपर विश्वास कर, हम नाही चोराए है गहना। तू चोराए, अब का कर तोर खटिया पर से निकला है? खटिया तो कैसे आई है ई? बतावा। कब तो सोचे हो ही रख दी, वहाँ ले चली अपने तिजोरी में बंद कर देबे, न चाबी से मांग के बिटिया को उठाई दे देबे। कुल बिटिया को उठा के दे दे, उठा हमसे का उपाय है, ताराग। पतोहिया विश्वास कर, हम ऐसन कुछ नाही करे हई। तो नाही। हार आई है तोरे लगे हमार। इतना हमसे विश्वास करत रहे, लेकिन तू का उड़त रहे। आँख खोल दू। अब बूढ़ा अपन तू बनवा खा मरा, हमसे नाही मतलब, समझू कि नाही? आज बूढ़ा हमरे ऊपर विश्वास कर, हम ऐसन कुछ नाही करे हई। तब कैसे आई हो तोरे लगा? कसम खाए उड़ के आई है का? अपने बेटवा के कसम खाते ही हम नाई चोराए हैं। बेटवा कसम का खाता? अपने बिटिया कसम खा। अपने बिटिया कसम, अपने नाती पोता कसम। ओ जी, मेरी मार, हमारे लड़कियों को मारने बुका बूढ़ा है, अबे हवा नाई बा। हाँ, ए सबको मरवाई नहीं है, आज इनकर असली जगह दिखाई देती कहाँ रही। ले। ए बतावा, बूढ़ा एका चोराई लिहिन। कैसे यहीं आ गया, हम नाई समझ पावत है। तू नाई जानत रहू कैसे तोरे लगे आ गया बा? अरे पतोहिया, हम नाई चोराई, हमरे ऊपर विश्वास कर। पतोहिया, हमरे ऊपर विश्वास कर रे। हटा, आपका पतोही विश्वास करे। हम जान गए ना असली तोहार चेहरा यही हवे। मांग ले तू तो का दे दे हो, का जरूरत रहे तो चोरावे के। पतोहिया विश्वास कैले। हम नाई चोराए है रे पतोहिया। तो हम का करी ना चोराऊ हो? कहाँ से आए उड़ के चला है इसका? अच्छा, तोका ना विश्वास बा, इतना दिन से हम तोरे संगे हई, हम अगर चोरवहिन के होते तोका मलकिन बनौती, इतना दिन चाबी तोका देती? तो हमें चाबी देहे रहू, लेकिन तोका चोरावे नहीं चाहत रहा। पतोहिया अब तू हमार आपन ये सब जा। आपन निकल ले, ले झोला झंडी। जा। जा। कहाँ जाई? स्वर्ग लोक चली जा तू ना। जा आपन अब तू स्थान देख ले। जा अपन जगह लग जा। कहाँ जाई? जा अपन स्थान देख ले कहूँ। और कहाँ जा? ले, ले चली जा। पतोहिया ऐसन जिन कर रे, गाँव देश सब का कहे? गाँव देश के बारे में इतना सोचू, कुल दाई दू बिटियन को उठाए के। एकत नाई सोचू चोराए के, गाँव देश का कहे। पतोहिया हमार विश्वास कर। का पतोहिया तार विश्वास करे, अपने आँखी से देख ले तब का, अब जा निकल ले बोरा बिस्तरा करे। आज तोर एनिवर्सरी हवे तई ते रोक ले। एनिवर्सरी दिन अपन कचरा साफ करते, जा तू अम्मा, जा। हाँ, जा कचरा साफ होए, अब जा तू अपन रास्ता देख ले, समझू एक ना? खूंटी पकड़ बिटिया घरे चली जाऊ है। हाँ, जा वहीं बिटिया खिए रहा, वहीं बनाए खिया, वहीं सो। का मुँह देखाऊ, एक दू दू पतोह भगाई दीहिन। हाँ, तो ऐसे तू करे ना। इतना तो ना सोचू, दू दू पतोह इनका से घूमी बिना गहना गुरिये के। गाँव में तो का कहे? जा तो जिनते ना, ना डंडोस कर दी, निकाल दी तो हाँ, के। जा, अब तू निकल ले, जा। पतोहिया रख ले रे, हमारे घरे में। आखिर घर दुआर कुल हमरा ही बनवावा है ने। पतोहिया का करे? जब चोरावे के रहा तब नाई देखानू, अब पतोहिया का करे? जा पतोहिया का करे? रुक रहा के अम्मा, 1 मिनट आवत है। लागत गई बेटउए बोलावा, ये हमें रोके। अब हाँ बेटउए तारा एक तो रोक दे। हाँ, हम ना जामिए घरे से एनिवर्सरी है। ऐसे ही ना जाबू बूढ़ा, धक्का मार के निकल। एक बार पूरे जमीनी साइन कर दे, हमरे नाम हो जाए पूरा लम्बा। तोहरे नाम कुल कर दे, हाँ, हम कहाँ जा, तोहरे मुँह बांट ले आधा आधा ना, साइन करे पहले लम्बा। साइन करा। साइन, जितना जायदाद बा कुल हमरे नाम, फिन दीदी के नाम हो आधा आधा। ले, साइन करा। जल्दी साइन करे। हम तोहरे सब एक नाम पे ना करब। तब जब तू सब हमका घरे से निकालता हूँ, तब जमीन तोहरे सबके नाम काहे करी? तब काहे ना करबू? तब केकरे नाम करबू, बेटो के नामे? नहीं, बिटिया के नामे करही, बड़ी आहिन, बिटिया के नामे करे। हम ना ले देबे, साइन करे को करा, चुप मार के। करबू कि नहीं? ना, डंडा लियाई। हाँ, करा। करा, ई साइन करा। अम्मा, तोहार हथवा काँपत के। चुप रहो रे, वहाँ गलत हो जाए, कुल जमीनिया दूसरे के नाम हो जाए, हमरे नाम होबो न करे। हाँ, करा जल्दी से। आहा, अरे, पूरी हो गया। अम्मा जा तू। अम्मा, तू ऐसे सीधा रास्ता पकड़ ला। एक खूंटी अपने बिटी घरे चली जा, निकल ले। जाई? जाबू की डंडा से भगाई? जाबू, तहार आरती उतारी लइके आई। अब बुढ़ाई दाई यही होए। तो का बुढ़ाई दाई तो बुढ़ाई दाई। घरे जात रही ना होए। चले तहार लूगा कचाराई। आहा, जौन सोचत रहे उहै भवा। आखिर माँ जेठौनी तो पागल आए, केस करवाए ला आधा आधा बाँट ले। पागल दिमाग के, हमसे अगुवाई तब बुद्धि नाई ने। आखिर पूरा राज त हमरे राज, अब रानी बन के रहा, बुढ़िया तनी क्या लेटे।